हाँ, तो दुलहिन जान लो, मेरे भाई के जान गए, तो फिर जान ले, फिर। तोहरे ज्यादा नहीं है तू। ए दुलहिन अटे, गरमाओ की नहीं, तो हम अपने दुलहिन के बता। नहीं देवे का झाड़ू तोका? दुलहिन तो जान ले, आज से बियाजो जोड़ ले। पान यहाँ बगल के ना, बैठा रहन केरान साफ कर दिस चिल्ला। अरे? लेकिन जान ना पान की है ऊपर, बाकी सब जान। हाँ? का कही हम, किसी का कहबे करी हम, के हमार दुख दर्द समझे? केसी कही हम, जेसी कह दी तो मैं करके लाग जे, कहिए का बा, का नहीं। जाए कह दी बाबू खा ले, हो जाता है बटाहा बनवे खेते में। बाबू चला खा ले खनवा। दुलहिन का बना है? दाल भात रोटी सब्जी। अबहीं ना खाबे हम। का कब खाबे? खा लेते हम वो काम करे दूसर। हमरे भूख नहीं ना। अब का बताई हम कैसे होए? का कैसे होए? तोका तो नहीं कितनी टेंशन दबाए रहत है। वो पैसवा कैसे निकरे? निकल के पैसवा, किस पैसा? अब वो कतो केहू देहे या उधार बाड़ी का? नहीं। का भा? पैसा इनका कैसे निकले? कौन पैसा कहता है ये? का भा? अरे उहे कहत रहे कि अब पैसवा उहे कैसे होए? पैसवा कैसे होए? हाँ। अरे चला भाई, कहत है हम केवाईसी करवा, तो आप काहे बरे तू पैसवा, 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 पैसवा मारे यहाँ एकदम से दिमाग खराब कर दे यहाँ। वही, हैं? वही टेंशन है और कुछ नहीं। खाया तू? हम खा ले, हम जात ही खेते में। हाँ। और तू खा ले, बिना मतलब के परेशान जिन हो, भियान चलब केवाईसी करवा दे बैंक में, पैसे तोहार निकल जिए, फालतू जिन परेशान हो। चला ठीक, लेकिन का दिन छुट्टी करा, चली बेटो। भियाने चलब। चला ठीक है। का सब पूरा बटाहा बने दे, भियान लेके चला जाए इनका। हाँ, जा खा ले। झुरा चला अबहीं खा ले, भाई, भूख लागे तो। अबहीं ना खाबे? नहीं, अबहीं खा ले। चला ठीक है, जा, रह जा। और रहा दुआरे। हम ये गोड़ न टारब, ये जान ले भाई ये। हाँ, ठीक है। हाँ। अब जान ले, हमरे समझे में कुछ अउते नहीं, हम का करी, कैसे अपने मोहे से बताई दी हम कि हम का कई डाए हैं। अपने जीव के बउआल बोल दे। भइयो गइन खेते, आ दुलहिन गया घर में। यही मौका एक दाईं फिर देख ली, नहीं तो। इनका सबका जौन अटे, आज फैसला एकदम ऐसा कई देबे, नहीं तो जौन होई तौन देखा जाए। कैसे ना देइए पैसा हमारे यहाँ। अगर आज न देन, तो आज जोड़ ते बियाज जोड़ देब उनके लगे। बियाज हमार देइए, बियाज तू जोड़ के देइए वहाँ पैसा। हाँ? पैसा लइ ले, यहाँ खा ले, दूनो परानी बात नहीं करता। हाँ का? ए दुलहिन, आइन? आइन तो बूढ़ा पहले खड़ा होत बताई तोका। तोका के, तोका रोके रहे हमरे दुआरे जिन आया ना दुआरा। दुलहिन, हमार पैसवा देवा दे, हम ना उबे। पैसवा हम काहे देवा दी? काहे ले याद देहा उनका तू? दुलहिन, का बताई, हमार जौन हाल बा, वह सांपे वाली हाल बा, आज जैसे छछूंदर ली ले। हाँ, तो ली ले, गलती तू करे बाटे ना, तोहरे साथे हमरो होता है। दुलहिन, जौन कुछ होता, हम कुछ तोका कहतो ना ना। तू हमका कुछ ना कहता है। वो जौन पियारे मेहरारू बाटी, कुल तिकड़म लगाए बाटी, वो माई हमका कितना बिगड़त रही। हाँ, तो हमहू थोड़ बहुत बिगड़ गए, हम तो जान लग कहा तो ना है ना, माँ तू पैसा देवा दे बस। हम काहे देवा दी पैसा? तू दुआरे से चला जाना, ठीक होबो ना करे, जाने रहा तू। हाँ, तो दुलहिन जान लो, मेरे भाई के जान गए, तो फिर जान ले, फिर। तोहरे ज्यादा नहीं है, तू दइन देवे का झाड़ू तोका? दुलहिन तो जान ले, आज से बियाजो जोड़ ले भाई। कौन बियाज जोड़ लेबे? ये पैसवा ले आया। पैसवा ले यहाँ। रुका, जौन आगे पसरा बाटे ना, उनका बुलाई थी भाई हम। हाँ, बुलावा। हाँ, रुका। मुँह चोराइ के ना जाए घरे में। कब जौन अटे तिली तिली कब होता? चला, यहाँ खड़ा बाटे। मारे यहाँ नौटंकी मचवाए यहाँ। आओ बाबा। ठीक है, लाओ भैया। तो एकदम हो गया दांत फात खुजली यार। का बा भैया? पीछे नहीं छोड़ा था। भाई। तोका एक दाईं समझा दीन कि हमरे दुआरे दिखाई जिन परा करा। काहे आवत है भाई? हैं? वही पैसवा भी ना आई तो कौन पैसवा? जौन देर। जौन देर है तो वही में खर्चा नहीं हुई गया? हैं? कहानी करे यहाँ 2800 रुपया हमार जबरदस्ती हमरे जेब से लगा, ले जाए के देहिन वो टिकट वाले का। तू नौटंकी ना दे यार। अब जितना जल्दी हो हमरे दुआरे से भाग जा, जान ले, माँ खोपड़ी सनकत या सोवे नहीं पाए। ए, जान ला तू चला गया, बेइज्जती करवावत हा कुल घूम घूमे। एक चीज बता दी, बियाज जोड़ ले, एको मिनट न लागे। हाँ, बड़का बियाज वाला बना, हाँ, तू धन्ना सेठ जौन अटे। पहले इनका हमूर करा, हमार तिलियो कचर देता है। ई बताओ भाई, ये देबे कि न देबे? कौन? पैसवा। कुछ ना है। काहे? कुछ ना है, सब खर्चा होई गया। है ये नहीं ना, हमरे जेब में लागी है, हमें 2500 रुपया। भैया जान जाइए हमारे ना, तो जान ले। भैया ना, चाहे जेका बताया था, हम पैसा वैसा ना पाऊंगा। आ सुन लिया, ये आए आए दुआरे बैठत रहे नहीं। अब पियारे के दुल्हन कुल जा जा, पता ना का का गढ़त यहाँ कुल सबसे। बेइज्जती करवावत हैं। तो तू अब इहो करबे? भैया, हम तो तोहिन से खाली पैसवा ले आए। ई माना ना जाए। ओए का करत हैं, तू करवावत हैं। तू पैसा हमका दे रहे ना? हाँ। तो हमसे मिले के चाहिए ना। तू हमरे दुआरे का करे आवत है? तोका वही दिन रोके रहे ना। हम भैया तो अपने दुल्हनी चोरा चोरा आवत है तोरे लगे। हम पैसा दे दे, हम ना आउब। पैसो चोराइन के दे रहे हैं ना? हाँ। तो उनके सामने तो आऊ नहीं सकता। Oh no! हैं? मेहरारू लावता है बुढ़ाई जाए तो उनके सामने आउबे तू? कहो, दोनों परानी बेईमानी करबे का? हाँ, कौन बेईमानी है? दोनों परानी के नाम जिन ले हाँ। हमसे बात करा, कौन बेईमानी है? अरे भाई, तू मेहरारू लावे खातिर देहा, पेट्रोलियम खर्चा हो गया, अब जब कहो मेहरारू लावे, तू पैसा हम आपन खर्चा करी। हैं? नहीं तो जब कह रहे तब अब हमका ना ना, ना, ना। हुआ फाइनल हो गया है। अब कल परसों हुआ से निकले वाली है। अब आए तो हिरन खिए लेके आउब हम। और सुना, हाँ। तोका पैसा और दे के पड़े। हम एको पैसा नहीं देब, ना जानबे करी। ना, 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 ना। अब तू जबरी करता बेटवा, और कुछ नहीं। अब तू जबरदस्ती करता है। अभी तू नौटंकी ना था। पैसा न देक नाते तू अब लउगे हमरे गले में बांधबे। मतलब हम तोहार कामो करे, पैसा अपनो खर्चा करे, तोहार जब काम हो, अब होए वाला है, जानता है जो तक फंस गया है हम, भाई, मेहरारू आई है, पैसा दे दाव तो अब तो तू नौटंकी करता है। ले एक दे दे इनका ना, मेहरारू चाहत रही। परसों आई है, लिया के तोहरे दुआरे आऊ, देखी तू। भैया, अब भैया, भैया कुछ नहीं, कल या परसों में आई है शाम को, हुआं से निकले वाली है। दुल्हन देख ले, ई तरह न्याय हो। का करें दुल्हन? दुल्हन के अगुआ लाख रुपया देहा है। हाँ। तब तो मेहरारू चाहत रही। अब आवत ही है, झेले। अब आए दिन दोबारा तोका मेहरारू मिल जाए, जा हियां से। दुआरे कत्ते दिखाई दिन परे जान ले। आज हम उम्र के लिहाज करते ही तोरे। ठीक है, मेहरारू न ले, हमका पैसा चाहिए। नहीं, पैसा ना मिले, मेहरारू आवत ही है। हाँ? एका काहे गुजारा ना होए। हम लेके आउब तोहरे दुअरवा हुई, पंचायत ना थे। लग जाए इनका मेहरारू सही हो जाए। हाँ। दिखाई पड़े इनका गिराए के मारा मुंह के दिन। अब इन्हें इनका खेदी था। इनका सबका जौन अटे, पैसा ले लिए, दोनों परानी जौन अटे, एक हो गया, भाई पैसा देबी ना। जौन अटे कहा था, एका होए, ओका होए, पैसो ना देक नाते वो जाई, जौन कह दे। कब लाइए? भाई, एक बता देब तो ना समझ में आइए, जौन ना चाहिए, वह हम करवाए के रहबे ना ओकर। कहा था, ई तिलीवा का भर दे, या सब और साफ हो गया है। हाँ, हो तो गा है। जाते हम तनिक दवाई के, सबेरे सबेरे आए बुढ़वा हमारा दिमाग खराब कर दे। बुढ़वा दिमाग ना पी के जी ना आया। अरे दवाई लेबे। हाँ, दवाई लेबे। मूड डिस्टर्ब कर दे है। मूड डिस्टर्ब हो गया, जाता चौका है। इनका सबका जौन अटे। आओ बाबा। हाँ। फिर लौटे एमपी खींचे से है। हाँ, चला पहुँच गए। गए रहा, हाँ? खूब मेहरारू उनके देखे जाता है, वो यहाँ ना आता। नहीं बेटवा, वो बात नहीं ना। वो खुदे जान ले भैया, जानता है, क्योंकि पावा घर लूट ले हो। अरे घर ना लूट ले, पहले अपन कम से कम उम्र के ध्यान दे। बुढ़ाई गया है। जान ले भैया। ना होए तोहरे, कहाँ जाए का है, कहाँ ना जाए का है। अब तू ऐसे कहबे का भाई? कहत ना है ना, वो सहुरवा तो है, कहवावत है। एक चीज गौनम तो होता है ये हमहू जानते ही। वो बतिये ठीक है, कहत ही। हाँ। ये सब इतना रंगबाज हो गया, दोनों परानी हो, घर दुआर बचाए रहे, अपन नहीं लूट लेंगे। ये तो कोई हमारे लूट लेंगे, हमारे उनसे कौन अर्जी है? हमारे तरह की बात फंसी रही और कुछ न कहा भाई। का बात फंसी रही? जब कौनो बात रही तबे तो। कहती बेटवा, हमरे घर अजीन बताया। हम के तक बताओ, हमका कौन काम है? ये सब अपने आप का जौन अटे लगावत है ना, इन्हों सबका दिखा दे बेटवा, बता जी, हाथ जोड़ती बेटवा। कौनो बात रही होए, ये दिमाग खराब हो गया है। संझा हो सबेर होए, जब मन का इनके हम दिमाग सही कर दे सर। कौन जाएगा? अच्छा। कसो? हाँ। कौनो से लौटे टाइट हो गया सुबेरे टाइम। अरे हम टाइट नहीं है यार, माँ दिमाग खराब हो गया है। हाँ, जान ली ना, हाँ। थोड़े पड़ोसी जो है ना, कौन पड़ोसी? उनके हम हाथ गोड़ सब तोड़ दो। अरे कौन पड़ोसी को? अरे भैया राम के बाबू यार। का भा उनका? वो तो बुढ़ापा है, का भा उनका? उनके वजह से ना हम खाए पावत हई, ना हम सोए पावत हई, ना हम जाग पावत हई यार। उनके तो कौन झगड़ा बाटे? जब देखा तब हमरे घरे आके पाट पड़ी यार। बतावा। का भा? उनका मेहरारू चाहिए। हाँ? मेहरारू चाही? हाँ। तब वो तोरे खिए जातन का? अरे नरक कइ देहे हैं यार। तो तोरे मेहररुआ से काहे के बतलाए जाते हैं? अरे मेहररुआ से नहीं बतलाए जाते हैं, हमसे भी मिले जाते यार। अबहीं लौटे रहन का, अबहीं हमका मिला रहन हो? सवेरे सवेरे आए के समझ ले, हम रात के 2 बजे आए। हाँ। सवेरे आए के टपक पड़न। कहता हमका भैया पैसा वापस। अब मेहरारू चाही तो मेहरारू के पीछे इनके आज हम जय दिन जोने दिन पैसा दे हैं, 8000 रुपये दे हैं। अबे तोहार पतो ना लागत रहे 3-4 दिन से। वही काम में हम परेशान रहे ना। अच्छा। सेठ तो दे दी का बा, सेठ भग ने? 2 दिन बाद आवत ही है। अरे यार, बुढ़ाई दाँव यार, मेहरारू लावत, हाँ? मुर्दा अगर तैयार होए, हमका मेहरारू चाही, ओकरे खातिर हेर देब, इतना हम रखे अपने अंदर। मेहरारू भी न तबे आओ, उन्हन बिचवा खूब झगड़ा होत रहा, नहीं तो मेहरारू से हैं। हमरे मेहरारू से? तब का? काहे बिना? इहे सब बात जोन जाके बैठत रहेन खूब। वो पैसा दे रहे हैं ना। वो जाए, सब जाने, गाँव वाले जाने कि उनके मेहरारू से बतलात है। काम कर सकत है? का? कहा तो हमको पहुँचा देते घरे तक। घरे तक? हम कुछ खाए ना रे यार, तरीका है, हमका समझ में ना आवा। उतनी दूर से यार चला आया, घरे तक पहुँचा दी। पहुँचा देता ही है। आवा। फिर ज्यादा तू चला जा यार, नहीं भाई, मैं मेहरारू देखे बहुत बवाल हो जाती। जा फिर, हम अकेले रही था। जे देख ले, गाँव में देख ले, तो पंचायत करे लगा दिया। 2 दिन बाद उनके मेहरारू आइए। 100% गारंटी के साथ। चला फिर, ठीक है, चलो। जा, नमस्कार। नमस्कार। इनका मेहरारू तलियाई गए। अब तो गाँव में बवाल कराए। चलती पहले माई से बतावे सा बात पहले। सच। कस बाबू? हाँ। अरे माई। खाया? नाही बेटवा, भूखी है नहीं लागत ये। अरे तू खाबे ना भैया? भूख ना लागत ये। हाँ। का बताई तोहका हम? होई गयो? हाँ, बनाई दे यही। हाँ। चला, ठीक है। अब भियान चलब। अच्छा। हाँ। हाँ, देखा भियान जैसे होए, नहीं जौन काम धंधा होए, फिर कइ लिया, फिर जब छुट्टी होए तो इकट्ठे चलब। हाँ? हाँ। अरे छुट्टी का करे के, भियान चल के तोहार केवाईसी करवा दी, तोहार पैसवा आवे लागे। हाँ, वही तो दिक्कत है यार। हाँ? ठीक है ना? हाँ, ठीक है। तो खाए लेहे होते तोहका कहे रहे, खाए ले, लेकिन तू खाबे ना भैया। अबहीं खाए लेबै। अबे खुल की भूखिए नहीं लागत है, का जनी का होई है। दवाई उवाई कुछ पिरात उरात तो नाहीं ना? कुछ नहीं, ऐसे जैसे घबराहट यह है मेरे जान में। हाँ? अंदरवा घबराहट जैसे आहत है। घबराहट यह है? ए, उस तो कौनो कुछ पिरात उरात तो नाहीं ना? नहीं। हाँ। कुछ ना पिरात है भाई, ये बस ऐसे जान परत कि कुछ समझे में नहीं आवत का करी, ना दिने में अच्छा लागत है, ना रतिये में अच्छा लागत है हमका। तेल ओल मीन देई? ना, ये भाई कुछ नहीं। हाँ। देखा भाई, कहीं नहीं भाई, कुछ मन मान आन हो जाए तो भाई खा ले। चलो ठीक है। का कही हम, गए वो सब जैसे बोले आना, मालूम पड़ गया इनका तो का होए हमार। कहीं लाइके हमरे लाइके घर न लाई दई दे। का बताइए हम, डबल में फंस गए हम। का जनी कहाँ गए के मिली, एकर घरे के कौनो फिकिरी नाही ना। ऐसे घूमत रहत, ए संवारा भा है, यू भी आइ गए। कहाँ रहा है? कतौ ना माई। का भा? अरे अब न बतावत बनता है, न कहत बनता है। अरे कुछ तो कहबे। का बताई अब हम? का भा बतउबे? कुछ ना माई, जब बुढ़वन की हाल बाटे, जवान का हाल होए, बताओ। का भा बुढ़वन को का बतउबे, कुछ तो जानी। जोन बुढ़ऊ बाटेन, हाँ। उनके मेहरारू आवत बा अब। आय? मेहरारू आवत बा, 2 दिन में आ जाए। तब वही दिन हम इतना बोले हैं तो हमका कहीं बूढ़ा बहुत बोला थी। बात सत्य नस्की ना। सही बात सब, अबहीं हम आवत है वहीं से। हाँ। पहले बुढ़ऊ मिले नहीं। हाँ। बताएन कहेन नहीं कि लौटा है। हाँ। तो हमका कुछ बतउबे ना भएन है। तो एमपी जात रहेन पी के हैं। हाँ। तो पूरी बात बताएन, कहेन उन्हें बुढ़ऊ बिना यार परेशान है, उनके मेहरारू लावे का है। बात ओत सब कइ लेहे हैं यहाँ। अच्छा। 2 दिन में आ गया अब। मेहरारू? तो? बार हम चलता ही उनके हियाँ। केकरे? भैया राम के हियाँ। अब तू जा जिन फालतू का तो भाई झगड़ा लड़ा। अरे, एका धमसा गाड़े का मेहरारू चाही। उनका काम आटे, उनके जौन मर्जी तौन करे होए। कौन काम आ? ऐसे ऐसे ए बुढ़ाई दावी करता हाँ, तो भियान हमार नात नतरुआ पर गाँव देश सब ये ठानी लेइहैं। बाद में ये होए कि नहीं झगड़ा करवावत नहीं है। झगड़ा का करवावत नहीं, हमका केहू डर परी है, हम इनका रहा न देब घरे में। जाए मेहरारू लेके जहाँ जात होए। उहे काम फालतू वाला होए। तू डेरा से डेरा, हम नहीं डेराई। हम डेरात ना है ना। हाँ, तो हम है सब तोहका केतक डर गया है। जा फिर। हाँ, जात तो हबे, हम यही लागे जात ही। उस पे कुछ कहो जिन, बताया अकेल दू बस। बताए का कौनो डरिया है का, हम उनका बताई सब। जा, हम चलते कुछ काम करे। जा करा। आह, देखा हो, गाँव गाँव धोवाए यहाँ। आवा है तो ओका 1-2 दिन में पहुँचा दे, वरना वहाँ बिल्कुल जिन करा। हाँ, काहे कि मारो ज्यादा ना, ना रे करी है। बाबू, चला खा ले खनवा। हाँ, खनवा त खाबे करबे। अपने मर्जी से ना मांगते, कहे के बादो ना उठते कि उठ जा, खा लिया। आज के दिन दुलहिन बिल्कुल हमरे भूख नहीं न, कैसे कही तोसी सबसे। का तो है, पिरात है तोरे, भूख है, पियास ना लागत, कुछ ना तो बतावत है कौनो चीज। अब का बताई हम? हाँ। ना, ना। अरे, आइ गए भाई ये। का हाल है बाबा? सब बढ़िया है नाती, और का हाल है? बढ़िया है। आइ गया? हाँ, केस दुबराए से गया है। का करी? कुछ कहत नहीं मत। और बाबू? ठीक है। और का हाल है? ठीक है बेटवा, आवा, बैठा। बाटे नहीं आवत होइए। अरे माई हो। रहा भले बाबू? हाँ बेटवा, भले रहे। फोन वोन करे आइए बेटवा, तू फोन बताउबो ना बे कब। अरे अब का हम कहे, अब चलिए इकट्ठे। बाबू? हाँ। बहुत एकदम परेशान दिखाई देता, का बात यह है? बेटवा, का बताई हम, जौन बात फंस गया है, केहू से कहीं नहीं पावत है। बात फंस गया है? कौन बात यह है बाबू? अरे कुछ नहीं, वो जौन पिलसिनिया नहीं आवत रही, हाँ। वो अटक गया है। अरे भैया से कहे होते जौन अटे। अरे भैया। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। ए, हो, ना हुआ आई गए। ठीक है भैया। हाँ, हाँ, बढ़िया है। बैठा भैया। बैठा तू, हम कुर्सी ले लेते हैं। बैठा, बताई। अब की कहती मोटानो आई। आए, आए, खात हाँ, दिन में घूमत हाँ। जनता है मामा, अकेला यहाँ मैं आवो करते हैं। हाँ, नाती वो तो आइए है। अब तू पढ़ाई सब उढ़ाई थोड़ी जात ही। हाँ। अरे, बियाह यहाँ इनसे। अरे, पढ़े ना जाते, पढ़े लिखे के चाही। बाबू? हाँ। कहत रहे बहुत परेशान है, का बतिया है बतावा? अब बेटवा तू सब आइया जान ला, हमार दुख हर लेबे और कुछ न का। अरे यार, इनके बात का हुए, पेंशनिया तनिक रुक गए। अच्छा। केवाईसी हमके फुर्सती न पाए, वहर जौन अटे धाने साने में लपटिया रहे, फिर ये पियरा बोए, आज जना उ का कहानी डुडू सुडू मार के आए। परेशान ना हो बाबू। अच्छा। अब आई यही होइए। ओकरे बिना काहे टेंशन लेत हा पेंशन? अरे यार, खात नान हुई बिना झुरान जा। 6 महीने के नहीं मिली है, तैयो महीने के जुड़ के मिले, परेशान ना हो। हो जात हूँ, केवाईसी करे पड़े ना। हाँ। 6 महीने में शायद होत हो। हाँ, लेकिन अब बहुत डेराए लागे, अब की जान ले हम, अब की वाली माँ फंसी। मतलब? अरे ये मतलब आए कि समय से पहले न होइ जाए तो फिर वो फिर चला। का बा, खुल के बतावा ना, का बात अरे है? एक दिन बड़ा बवाल होइ गया रहा यार, तोका बतावत ही। असल में बात ई भय ले भैया, पानी पी ले। कि एक दिन तोहरे अम्मा खाना में दोनों जने खेत में परेशान रहे। हाँ, हाँ। और ओकरे बाद जौन टे इनका बेर होइ गई खाए के, तो वह बोल दी, का कहा थी, खिचड़ी उचड़ी बने रही, हम कहे खिचड़ी डाल जा। अच्छा। ते ये कहेन कि जौन टे खिचड़ी ना हेन तेन कुछ बोलेन वोलेन, नहु का कहा थी, कह देन वह जब माई रही तो कहेन, का कहा थी, बूढ़ा रही तो रोटी पोक देत रही, एक हाथ पोक गया हमका सबे, तोरे सबे के जबान हम खाए के ना मिलता है, हेन तेन कुछ उल्टा सीधा बोलेन, तोरे अम्मो मुँहे से निकल गया उनहु के कि ला ला मेहरारू तू। हाँ, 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 तो वही पे जौन टे उकर गए, कहेन अब हम लाग दिखाउब, लाग दिखाउब। तो कहाँ एमपी खिया गएन, का बात भय, का ना भो, ओकरे बाद ये फिर वही एमपी खिया जाए लागेन, उनके मेहरारू कहाँ जब देखेन ओखेन बड़ा बवंडर भा, उ पियरे क मेहररुआ जौन टोकत जनबे करते। अरे, उनके चक्कर में कहाँ तू पड़ गया? तो उ आए पूरे गौना में जौन ढिंढोरा पीट दीस कि बुढ़ऊ जाके जौन अटे उनके एमपी के मेहरारू से बतला। वो आइ गई हियाँ, हम कहे जा दुलहिन में, इही के मारा इनका कहे कतो केहू दुआरे जावा जिन करा। का बाबा, का वाह, ई सब करता है? बाबू। इतनी बात ये बेटवा, और कुछ नहीं। अच्छा, ये बतावा। हाँ। तोरे दुआर ना रहन का बाबू, जौन जाता है दूसरे दुआरे तू? हम अपने दुआरवा रहत है। काहे जात रहा है? अरे, वैसे चला गए रहे घूमे टारे में, गाँव वाले जा काव कह देन कि हम अब के नाही, का उकावा कहत हाँ बाबू मेहरारू हेरता। अब हमार खूब इज्जत बनउबे और कुछ नहीं। अरे यार, कतम जौन दिमाग खराब होइ गया है। बतावा, जौने कह दी जाब तो का सुने के पड़े, पहले ही बतावा हमका तू। फलानवा बपवा बुढ़ाई अवस्था में लावता है मेहरारू। अरे, हमार सबके देखा। अरे यार, भैया, जनता ना। ये सहूर रहे त हमार बियाहवा न होए। अरे, अब रतिया हमसे हो ये, अब का कही, हमरे कुछ समझ में ना आवत है। फलाने के बबुआ जौना मेहरारू बिना खौहान है। पनिया। लेकिन अब कतो ना जाती बेटवा, कतो ना जाई तब। अगर ज्यादा कतो, हाँ। तो अब कबो हम ये आउब नहीं का, जान ले तू। अब कबो सुन लिया तो काया। हाँ। ले चाचा, पनिया पिया। नाती कतो ना जाई तब। तनी तनी बात तो अरे, तनी लड़ाई झगड़ा होई कि उनके मेहरारू, भाई, केहू के मेहरारू बदनाम होए, उ एमपीवा के मेहररुआ हियाँ कही जौन आटे देखत है, हमार का बुराई करवावत हाँ कुल। रोचा का वाई होत है। अरे यार, अब हम बोली तब वो खराब लागत ससुर की। अच्छा, ये बतावा, हाँ। बाबू। हाँ। तो ओका तो हमरे सब खातिर सोचे के चाही कि इनके सबको शादी बियाह करे के है। तू अपने एक दिन लेट खाना पउबे, बियाह करे लगी। अरे, यही के मारा भैया हम 20 दाँय कह देइ थे कि जौन टे इनका पहले बनाई दे देबा करे। जा बाबा, का बताई तो। उनका सोचे के मौका नहीं लाग तो का सबका मुँह न समझ निकल गया। हाँ, दुल्हन काहे हमसे दूर रही ना। हाल यह है। लेकिन अब हम कान पकड़त है, अगर कतो चला गए तो। पनिया पी ले, लज्जा सूटकेस घर में धरा, जा, जा, तुम सब खा पिया। पनिया निकाल दे भैया। कहती कमो धंधा चलत रहन भाई अब की। हाँ ना। सही चलत रहन तब। चला, ठीक है। अब हमका सुनाए के ना चाहिए, पहले बताते ही। हम कहत ही, अब अगर सुन लिया तो बताया, ये को दुआरे न जा। रहबे तो बाबा आया मनोज। रहा दुकान हफ्ता बस। ओकरे बाद चला जा फिर हम। यही चला है, इनका थोड़ा हाँ, कहीं चला, हम कहे चलब तो, लेकिन एक दो दिन बाद है तो ओका घरे छोड़ब। यह बहुत दुआ है, हाथ है, भैया। हमारा बगलिया ना। करबे। एका सोचन कहन बैठा रहा, दुकान यहाँ बगलिया ना, हाँ। बैठा रहन किराना साफ कर दिस चिल्लर पैसा सब। करे? लेकिन जान ना पान की है ओकरे, बाकी सब जान गए। हाँ? ये मामा, तरह करे के चाहिए तो का गधा। मामा हरे बहुत छुपाएन। मारते न बहुत इनका। हमहिन कहे रहा द मामा, भाग हो गए करो तो फिर जाई। गधा। चलो भले करे लिया चलाया, नहीं सर पकड़ा गया। मामा वो कहन लिया आ जा, का जा, ले जा, धरा, देखा। कौनो बतायो ना रहे, देखा कैसे खाना पीना बनवे।